हो मनोरमा, घर मा तीन तीन पतोह होए के बावजूद तू फटका फटकी करत हई। अरे काकी, बिना हाथ पाँव चलौले कहीं गुजारा बा काव? बैठी ना। ना, ठीक है बा। हे काकी, डॉक्टर हकीम वैद के बानी, जे बुढ़ौती मा बैठल ओकर खतम कहानी। ई काहे नाई के कहत कि पतोह लोग के डर के मारे काम धंधा करत है? चलल बड़े वैद हकीम के कहानी सुनावे। अरे तो बैठ के खइले से अच्छा है कुछ काम करे जावे ना, हाथ गोड़ चलबे करी। हले माई, पहिले मिठाई खाई ले। ई ले बाबू, रउआ झिली। का रे कुंदनवा, कौने खुशी मा मिठाई बाँटत हइस कि हम तोहरा के लौकते नाई हन? अरे नाही नाही काकी, ई ली मिठाई खाई आप भी। बबुआ, बाकी कौने खुशी मा मिठाई बाँटत रे बबुआ? उ माई, मंटुआ है ना? हाँ? ओकर चौराहा पे जमीन रहल, ओकर डील कराए देहनी। लागता खूब दलाली कमाई भइल बा, तबे ना मिठाई बाँटता। हे बेटा, बताए देना काकी के, नाई तो इनके पेट के पानी ना पची। आज ले कभो 5-10 हजार से ज्यादा कमैले बानी, जे आज कमाई के लेके आई? हईल ना बात, छोटकी मिसाहिल आई गई। बुढ़ा बुढ़ी दोनों के बोलती बंद। बता जीजी, 5000 कमैले बानी कि 10,000? नाई तो लोगन के लागी कि मर्दा के कुल्हे कमाई चुराई के रख ले हलस। अरे भगवान, तू जितना कहत हू उतने कमैले हई। 5000 ना? हाँ हाँ, 5000। 5000? का करत हई? बैले बुद्धि हई का? हाकनी, डाकनी, पचासनी, कुल के आत्मा चारों तरफ भटकत बा। अगर कहूँ नजर कुचर लाग गई तो का होई? तो लक्ष्मी जी ठंगा दिखाई के चल जइहैं। चली अंदर, उठी, उठी, चली अंदर। इनका के कुछ बुझाइते नाई है। का हो मनोरमा, ई हाकनी, डाकनी, तोहार पतोह हमनी के बोल के गई है का? जब हम नीमन काम करेले तो हमरा के चार ठो सुना जाले, और जब रउआ ओकरे मरद के दलाल कह देले तो रउआ के कैसे छोड़ देली? आज मान गईनी, तोहरे पतोह जैसे कलही तो पूरे गाँव मा केहू नाइखे। काकी, जातिउ नइखे, अगर कहूँ सुन लिहे दूनो तो तोहरे के साथ साथ हमरो दूनो के सुख शांति छिनाई जाई। अरे जइते हईन, यहरा बैठ के चिपरी पाथे वाली नइखे। पतोह होई के हमनी के मान सम्मान नइखे उ करत, तो बाहरो के लोगन का कपारे पर बैठाई के राखी? अरे जा रे, डूब मर। का जी, उ ककिया गुड़घुटनी रउआ के दलाल कहत हई, और रउआ के मिठाई खवावत हई। अरे हम रहतेन हम, तो ओकरे मुँहा में आग झोंक देती, आग। अरे छोड़ा, जाए दे ना, जौन होई गइल, तौन होई गइल। अरे काहे होई गइल? साफ चपाटे हई रउआ का? चार अन्नी कमाई के और बटाता मिठाई। अरे केहू अपने कमाई के ढिढोरा पीटत है का? ना, बिल्कुल भी ना। लेकिन ई बात आज हमरा के आज ही बुझाइल बा। एको हमार बात ना अपना माइंड के मेमोरी मा लोड के के रख ले। के कतना कमाता ई मायने ना रखेला, के कतना बचत करता ई इम्पोर्टेंट बा। अरे हम जान गइल भाई कि तू हमार बचत खाता बाड़ू। ई लो, पूरा के पूरा 50,000 बाय। आह, 50,000! देखी, अगर हम सही वक्त पे वहाँ एंट्री ना मरतिन, तो ई पूरे 50,000 के रुपया अपने माई बाप के दे के झुनझुना बजौती। हम कहत हई ना कि आज से जतना कमाइब चुपचाप के तोहरा हाथे में लाई के रख देब। ठीक बा? Good boy. चली राउर मुंह हाथ धोई ली, और हम रउआ खातिर फेवरेट खाना बनौले बाड़ू। अरे वाह, ऐसन है का? चली, चली, चली। आहा, 50,000। बड़का खिलाड़ी बिया, अपने साड़ी के पल्लू से अपने मरद का बंधले बिया। एको एकर मरद बा, कुकुर निहाइत पूछ हिलावेला। एको हमार मरद बा, बोका बा बोका, कतनो समझाओ ओकरे समझ में नाइखे आवत। बहुत बड़का दानवीर बने फिरेला। देवर जी अबही ना आइले का? बजारे गई हैं। आओ बाबूजी? खाद लेके खेते गइल है। हाँ, तो हम सब समझतानी, बड़का बेटा के केकरा के मोह बा। दू ठो रोटी सुबह खाए के गइल रहा, आप अपनी टाइम ले भूखे होइहैं। कतना बेर कहली कि खाना खा के जाई, खाना खा के जाई, लेकिन नाही, भूखे चला जाले। अरे कहत है कम से कम टिफिन तो लेके जाई, लेकिन ना, उनका तो हाथ में दर्द होता। झूठई में खून जरावताड़ो, कुंदनवा घरे में डब्बा दे दे, टिफिन पहुँचा देई।